अरे मोटका, इमहन तनका पिसान उसान धइ लाए होतू, अब वैसे खाली सूप लइ आयु है परछै का, अबहीं तक तोहरे एतना अकिल नहीं आवा है। अरे बूढ़ा, परछ लिया, अब का बताई, जौन हबै जल्दी जल्दी मारे खुशी मा भुलाए गएन। जानेउ, अब परछ लिया, वैसे परछ दियो का भाई, इमहन अब इका कुल नहीं देखा जात है, को पिसान उसान धरे जात है। तनका उ शुभ साइत करे क कइ देवा आपन, दुलहिन उतारा जल्दी, मार बेचारी वहीं बैठी है, गाड़ी बंद है एकदम, गर्मी मा परेशान होइ जाए तब। अब वही दू जनी माई होरी कहाँ रहि गई, लोला लाल के बिटिया होरी, भतार काटिन, इनका सबका कौनो जूने नहीं होत है। हाँ, हमरे घरे कौनो बहिनी त्योहार पर जाई या तो बियाह गौन पर जाई, इनका सबका बहिनी कौनो चीजी मा जूने नहीं होत है। बिना दोपहर कहि दिहे कब्बो कौनो चीजिया इनके सबके अवगते नहीं करे खातिर कि लाओ जल्दी कहूँ कौनो चीजिया जल्दी रहे तो कइ दिए जाए के। अरे बूढ़ा, तुम कड़ौ कड़ौ ना, बहुत रिसिही न परो, आ चिल्लाओ ना, नहीं तुम्हारी रूप दिया कि क्या वजिया सुन के पतोहिया जौन बैठी है दुलहिनिया गड़िया मा, और डेराइ जाई वैसे कि कौनो बहिनी घर आई गएन हम कि ये बुढ़ियावा ये हमें चिल्लात बोलत है। अब हम दुनो जनी गोहराइत है। अरे हे ललकिया, ललकिया, ए झिनका, झिनकिया, आओ बहिनी जल्दी, बहुत देर ना करो। काहे मोटकना, दुलहिनिया हमका देख के डेराइ जाए काहे का? तोहार सबका सहुरवा नहीं देखात होए, ओहे गड़िया में बैठी के हमका देख के डेराइ जाए, पर हम चुड़ैल उड़ैल भरेतिन वरेतिन होई। अच्छा बूढ़ा, अगवा मुँहा कइ के परछाओ, अब जौन हमें चुड़ैल आओ का भूतिन परेतिन आई का हम नहीं जानी, तू का तो तुमहिन जानत हो। हाँ बहिनी, तुम दूनो जनी रहि गए रहे, अब आवत है बुढ़िया, तब से मार हमरे ऊपर गुस्सा परत है, रिसिही परी है। ए बड़कई जिज्जी, हम कहन जहाँ दुलहिनिया के बैठावे के तौन तनका कमरा सजाए दी, तो हमहू झिनका वहाँ कमरवा तनिका सही से करे लागिन है, सजावे वजावे लागिन रहे। अब वो दुलहिनिया को ऐसे ले जाए बैठा दिए कमरा में, तो वह तो नहीं ठीक है बड़कई जिज्जी। अच्छा मोटकना, परपंच न करो, गाओ तनका परछत के जुनी गाय दियो। परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे, अरे छनका निकरी बूढ़ा सुहागिन, परछि लिया हो बूढ़ा धीरे धीरे। परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे। बड़कई जिज्जी, अब होइगा, सुबह से इतनी भरे गाय दिहु आपन होइगा। अब ले चलो दुलहिन का अंदर जल्दी बैठाओ चले, नहीं अब गौवा मेहररुआ आवे लगी है तो जान लिया फिर परेशान होइ जाए बेचारी। तनका चले अंदर में बैठ जाए आपन, तनका न होई आराम कइले। हाँ, हाँ, बूढ़ा ले चलो, अब होइगा, सुबह से इतनी भरे गाय दीन गए, आपन होइगा, चलो। अब ये दुई जनी कहाँ रहि गई, ललका झिनका? अब अइले नहीं आए, ऐसे परछे मा टाइम लगाए दिहिन, जून बेर कइ दिहिन अच्छे का। अब यहूँ जौन है का जनी काव करे लागत गई हैं। कह रे मोटकिया, जब से ई ढकेलुआ के बिहवा तय भय है, तब से ललका झिनका कुछ बदली बदली से हम्मे लागत है, जैसे लागत है कुछ बहुत बड़ा चीज छुपावत हुआ वे सब जनी। कहूँ कौनो बात है का? हाँ बूढ़ा, तू बतिया सही कहत हौ। हमहू देखी तो जब से ढकेलुआ के बिहवा हमरे तय भय है, तब से ललका झिनका का कुल माजरे बदला बदला लागत है। का जनी का भवा है, हमसे तो कौनो बातो चीत नहीं भय है। कहूँ ब्याहन तो नहीं कुछ गड़बड़ कइ दियत गई है सब जनी। हो अंगनू के माई, हाय बहिनी। आओ, आओ काकी, हजम निकरी, आओ, आओ बैठा आए। ले मोटका पतुआ, तू जौन है हमरे सबके बराबरी होइ गए, अब तू बूढ़ा कहा जाए लगी हो। अरे हाँ चाची, अब जौन है बूढ़ा तो होइन गयन है, लेकिन अबहीं तुम्हें सबके बराबरी नहीं होइ गयन है। अब तो सबके देखो नाती पोता है, अबहीं हम बूढ़ा आज बनेन है खाली, अबहीं हमरे नाती पोता को थोरो है, जब तो सबके बराबरी होइ गयन। अरे बड़कई जिज्जी, अब दुलहिन जब आइ गए, पतोहिया पाइ गए हो, तब नाती पोता होइ जइहैं। का कोई जुरते को थोड़ा नाती पोता पाइ जात है? हाँ मोटका पतुआ, जाना दुलहिन बड़ी सुंदर पाए है, पतोहिया बहुत सुंदर है तोहार। हथवा हथवा से देखत त लागत है बहिनी गोरहर गोरहर होए, काहे से हथवा हथवा खूब उज्जर चमकत है एकदम। अरे काकी, तुम बहुत नीक से पहचान्यो, जैसे हम हन बढ़िया गोल मटोल, वैसे हमार पतोहिया खूब उज्जर उज्जर गोरहर गोरहर चमकत एकदम गोल मटोल है काकी। अरे अब्बा जो देखिहो काकी तो अँखिया खुली खुलिन रहि जइहैं। ई बतिया एकदम सही कहिउ बड़की जिज्जी। अब्बा सब जनी दुलहिनिया के जब मुँहा देखिहैं, त मुँहा खुला खुला रहि जाई, अँखिया खुली खुली रहि जाई सबके। एतनी सुंदर त हइये है पतोहिया तोहार बड़कई जिज्जी। का जनी काहे बहिनी हमार जौन है झिनके की बतिया सुन के जौन है जिउ घबरात है, कहूँ कुछ तो बात है जरूर जौन ये सब हमसे छुपावत हैं, लेकिन अब हम जान नहीं पाइत है बहिनी कि का बात है। हाँ प्रधानिन, और कोऊ नहीं आवत रहा है? यही लगे सब है आइ जात, आपन त मुँह देखाई होइ जात। बार बार दुलहिन का का परेशान करत, आपन बेचारी वल्लत बैठत। वैसे तीन चार दिन बहिनी बिटिया परेशान होइ जाती हैं, मेकअप सेकअप मा, जयमाल सयमाल मा। देखते है कुल कौन मेर हुए लागब। हाँ बूढ़ा, जब गाँव मा दुलहिन के खियावत का तुम तुरंते पहुँच जात ही द्याखै खातिर, तुम तो तीन चार दिन बाद जाती है द्याखै, तो वैसे अब तोहरे खिया रही, आपन दुलहिन आए है, अब देखा है, इहे सब जनी आपन एक आध हफ्ता तो ऐसे रहबे करी, कब्बो केहू आए, कब्बो केहू आए, सब इकट्ठे ना आए जाए तोहरे कहे से। अब बूढ़ा ललकिया सही कहत है, लाओ जे आए बाती का देखा दे दुलहिन, और के बदिया फिर जे आई ते आपन देखा करी तब। देखा काकी होरी, एकदम है ना हमरेन खान खूब सुंदर का गोरहर गोरहर। अरे मोटका दुलहिन, यहै देखि के तुम पतोहिया पसंद करी हो आपन दादा? पहिले देखो तो। अरे मोरी मइया, ई का दादा? अरे काकी, हमरे साथे बहुत बड़ा धोखा बा है, बहुत बड़ा। अरे मोरी मइया हो, हम ई का नाई देखि के आए रहन काकी, ई तो बहुत गड़बड़ होइ गए दादा। कहो ललका ना भतार काटो, ई का हमरे बेटा के साथे तुम करी हो, आय? देखायो तो तुम दूसर बिटिया रहै, खूब सुंदर का गोरहर गोरहर, आ ई कौन करिया करिया आइ गए हैं हमरे घरा? बताओ तुम अब ईकर बा का कही हो? का भई बड़कई जिज्जी, जैसे तुम हमरे बेटवा के साथे करियो रहै, वैसे हम तोहरे बेटवा के साथे करेन, कौन इमहन हम धोखा करेन? अरे मोरी मइया हो, हम तुम्हरे बेटवा के साथे बहिनी काव करेन रहै, तुम अपना ही गए रहै देखै, आ दान दहेज नहीं पाए रहे खूब, 50 लाख रुपया पाए रहे बहिनी, हम्मे तो बीसौ हजार नहीं मिला है। अब बिटिया देखायु दूसर, अब बिटिया बिहवा दूसरे बिटिया से कराई दिहु है। हम तो तुम्हरे साथे यह मेर नहीं करेन रहै, तुम अपनो तो देखियो रहै अपन पतोहिया, तुहू तो हाँ ही भरी रहा, तोहर बेटउआ तो देखे रहा सामने से। कौन हम धोखा तुम्हरे साथे कई दिहन बहिनी? हमका तो कुछ मिलबो नहीं भवा, पतोहियो जौन देख के आयन वहो नहीं मिली। अरे ले बड़कई जिज्जी, अब जाए दिया, जौन होई गए तौन होई गए। अब का करबो, कोनो कुहारे खाड़ी को थोरवाए कि बहाए के दूसर ले अइहो? जाए दिया, जौन होई गए तौन होई गए, अब का कीन जाए सकत है। तुम तो चुप रहे घुंघटारा भतार काट, तुमहू जानत रही है, तुमहू जानत रहो हमरे साथे इतना बड़ा धोखा किहू ललका के साथे मिलके। हम तो दोनों जनी का न छोड़ब, देख लिहो चाहे, देखे तोहर सबके साथे हम का करित है। अरे हे बेटवा, ए बेटवा ढकोली, अरे बेटवा बड़ा गजब होई गए दादा। हियाँ आओ बेटवा तो, हियाँ आओ हमार बच्चा। देखो तुम्हरे साथे तुम्हरे चाची केतना बड़ा धोखा कइ दीन ददई। का भा रे माई, काहे एतना तुम दुखी, एतना तेज चिल्लात हो? का होई गवा? अरे बेटवा, हम नहीं जानेन कि तुम्हरे चाची होरी हमरे साथे एतना बड़ा खेल खेलत हैं दादा। नहीं हम तो हुआँ बिहवे तोहार करे न जाइत बच्चा। तनका अपने दुलहिनिया के मुँहा देख लियो दादा। देखो कौन देखावत गई बिहवा, कौने से कराई दिहिन तुम्हार ददई। काउ करी बच्चा, अब हमरे को समझन मा ना आवत है ददई। अरे रे अम्मा, ई को आइ गे ददई? ई का तो हमरे सब नहीं देखा रहा है। ई हुआँ कहाँ रही अम्मा, देखाबो तो नहीं भय रही है ये। अरे हमार अम्मा, ई कलियावा बानर यस कैसे आइ गई दादा? अरे अम्मा, हम इकरे साथे बियाहवा नाई करेन है। हमारे खूब सुंदर मेहरारू रही, जौन देख के आए रहेन हम, ऊ कहाँ है? अरे ढकेलू भैया, परेशान ना हुआ, जैसे तुम्हार अम्मा हमरे बेटा के साथे करिन, वह हमहू तोरे साथे करेन। घूघट में घोटाला कई दिहन है बस, और कुछ करेन नहीं है हम। हम तुमसे कहेन रहे बुआ कि हमार सच्चाई बता दियो उनसे सबसे, ये हमें न करो, नहीं जिंदगी हमार बर्बाद होइ जाई बुआ। अब ये हमें जब अपने पास ना रखी है तो जौन है हम कहाँ जाबे बुआ? हमरे घर का हालत तुम जनते है यो। अरे कैसे ना रखी है, इनका सबका रखे के परी। देखी तो कैसे ना रखा जाई है, ना रखी है तो बतौबे ना, वही लागे कोनो कुहारे खाड़ी हुआ कि उठाए के बाहर यहाँ दूसर ले आई है। शादी करी ना तुमसे, कोनो खिलवाड़ नहीं भवा है। अच्छा मोटका ना हो, अब रहा दे बच्चा, परेशान ना हुआ, जौन हुए के रहा तौन होइगा। हाँ, अपन का करबू अब? और ये सब जनी तो बहुत गड़बड़ करबे भई हैं तुम्हरे साथे, लेकिन अच्छा अब का कीन जाए, जाए दियो।